बड़की पतोहिया, ए बड़की पतोहिया। का बा अम्मा? ना लिया, दूध गार के लै आए है, और एका लइके जा गरमाई के, और हमरी ताईं दूध रोटी लइके आवा, हम खाई। अरे अम्मा, बढ़िया चटकोरे सब्जी बनाए है, रोटी बनाए है, सब्जी रोटी खाबू कि दूध रोटी खाबू? दूध धई दी के दहरे खाई लेइहैं, सब्जी रोटी ले आई तोहरी ताईं। हम सब्जी फब्जी ना खाबे, वही आलू मटर के सब्जी बनाई दिया थू और हमरे नुकसान कई दिया थे, लूज मोशन हमरे होई जात है। हम सब्जी वब्जी ना खाबे, हमरी ताईं यह दूध गरमाई दिया और दूध रोटी लाइ दिया, हमका उहे खाबे। या अम्मा, सब्जी ना खाबू ना तो और दुबराए जाबू, जानत हयो, सब्जी में प्रोटीन रहत है। जौन तहार गलुकवा फूला बा ना, ई कुल पचक जाए, अखिया अखिया घुसर जाए, सब्जी वब्जी ना खाबू त जानियो, वो खाली नकिए नकिए बचे। मोटका, हमका अकिल जिन बतायु, हाँ, जितना कहत ही उतना करा। ये दूध गरमाई के और रोटी दूध लइके आवा, वो हम खाबे। अच्छा ठीक बा अम्मा, बैठा, हम लइके आवत है। अबे दूध गरमाई के दूध रोटी ले आई दुल्हनिया, खाई लेबे, तिनची देह में ताकत ही होई जाए। छोटकी, ए छोटकी, हने ले दूधवा गरमाई दे है और रोटिया ले जा बूढ़ा के दया। ठीक बा जीजी, लावा, ले जाई। ना लिया अम्मा, लिया खा। अरे हमारी मैया रे, एक बाल्टी दूध गार के देहे रहन है, और हमारी ताईं यह तीन चिप दूध लइके आए है। का रे, इतनी रोटी बाटे, यही इतने दूध में कैसे हम खाबे? हम का करी अम्मा, देखत हिया तोहरे इतना नाती पूता है, सब खाई लिहिन, यह इतना बचा रहत लइके आवत है। मने एक बाल्टी दूधे में सब जने एक एक लोटा ढकियल लिहियो, और हमारी ताईं तीन चिप लइके आए है। इतना हम खाई? कहाँ गए मोटकी, बुलावा का। मोटकी, हियाँ आव। आवा अम्मा, काहे गुस्सा है? मोटका, ई बतावा, उतना दूध गार के दे रहन एक बाल्टी, और कुल दूधवा सब जनी खाई लियो, ये तीन चिप हमारी ताईं लइके आए है। ओए अम्मा, ई बतावा, इतना बड़ा परिवार बा तोहार, नाती पोता खाइए बा है, और दू दू ठी बेटवा तोहार, ओकरे बाद हमरे दूनो जनी, थोड़े थोड़े सबका गरमाए गरमाए दियत दियत तो वराइन गवा, जबकि तोहरिन ताईं ढेर के लइके आए है। ढेर के बा मोटका, हाँ, ढेर के बा, ढेर के देखात बा, तीन चिप दूध लाए हो, कहती हो ढेर के देहे है। अब अम्मा, जब इतना बड़ा परिवार बा, तो तीन चिप तीन चिप आए, ढेर ढेर थोड़ा आए। हम पाए है, वो अम्मा खाई लिया, रिसिया जिन, जानियो। मतलब अम्मा दूध खाबे नाई, केहन सब्जी रोटी खाए रहन है, हम अक्का नाई दूध खायन है। बहुत नाई खाए रहन अम्मा, सब्जी रोटी हमहू खाए रहन है। इन्हीं के दहरवे खाए नहीं, तोहर बेटउवा खाए नहीं, तब चुकी का त काव करी? का करबू? सब जनी खाए लिया घर में बैठी बैठी, आज बुढ़िया चाहे पावे चाहे मरे। अब अम्मा इतना जिन गुस्सा, जौन पाए हो तौन खाए लिया जानियो। चल रे छोटकी, चल, चल अपन टहल कर। देखा मोटकी के, ओतना ले दूध गार के देहे रहन है, आ तीन चिप लाए के छिरिक दीसी हमका, कहत बिया कि जौन पाए है उ खाए लिया। मोटकी, ए मोटकी। का बा अम्मा? तीन चिप जौन हमका अगियार करक नाई लाग दे है, एका लइ जा हुरी लिया मोटका, जैसे कुल खाई लिया वैसे इहो खाई लिया। तो ना खाबे। ए अम्मा, खाई लिया, रिसिया जिनी, ना खाबू तो और कमजोर होई जाबू, अखिया अखिया घुसरी जाए, अखिया में गड़हा होई जाए अम्मा, गला वाला पचक जाए। अरे तोहरा सबके बारह बचे पाए तब खाबे मोटका, कुल हुर के बैठी रहबू अपने सब जनी, का हम खाबे? ले जा, जौन तीन चिप लाए हो, इहो खाई लिया। ना खाबे त ना खाबे। ए मोरी मैया, अब काव करी? हम तो एक्को दूधवा अपने जिभिया तरा धरबो नाई किहन, तबो बुढ़िया रिसियाई गई। तावले एक बाल्टी दूध गार के दिहन, कुल सब जनी खाई लिहिन, हमका तीन चिप लाग देहे हैं। ए अम्मा, काव करी, जब तोहरे इतना न नाती पूता है, सब खाई लिया थिन, त काव करबे करी? जवन बा तवन खाई लिया अम्मा, रिसिया जिन। ते मोटका लइके चलिन जायो, ना उठाए के ना दूधवा ये तोहरा मुड़वा कुराई दिए बे। हाँ, झौसी जाबू। मोरी मैया रे, भवानी परे जाए बहिनी, बुढ़िया तो बहुत जोर गुस्साई गई बाटे। जाए बहिनी धई दी, जब मन कहे तब खाबे करिहे। हाँ, नहीं तब। जा मोटका, ले जा, ले जा, खाई लिया कुल। अब भाई कम मोटानी है ना, और मोटाई जा। बतावा तो बहिनी, जब तक हमार पतोहिया नाई रहिन ही, तबले हम रहन, हमार दोनों बेटवे रहे। कछरी कछरी बहिनी दूध गरमावती रहन है, और बढ़िया ये मोट के मलाई परती रही। कटोरा कटोरा भलाई के मसकती रहन बहिनी, खाती रहन खूब अलहौले दूध माठा। लेकिन बहिनी, जब से एन्हन ननियवा आई गई, तब से न हमें खाए के सुख मिलत बा, न पिए के सुख मिलत बाटे। एकदम अति कई देहे हैं। नौ चिजिया आई जात घर में बहिनी, त कुल मिला भुट्ट के बैठ ही जात हिन। हमका देखाइन का नाई मिलते। दूध माठा त बहिनी, वैसन कुल गायब किहे बैठी रहत हिन। हम काव करी, जबले एन्हन रहिहे, तबले हमें खाए के सुख न मिले। जब एन्हन से न बचे, त हम काव पउबे? हाँ, कौनो दिमाग लगाई, और दिमाग लगाई के एन्हन का खदियरी जाए अपने नैहरे भागी भागी, तब हम अकेले रहब, आराम से खाब पियब, मस्त रहब। नानी लोग, खूब हमार जीव जारती है ना, अब हम बताई थी। आज यही दुआरे में बैठब, आ जैसे हमार बेटवा आए, तैसे नब्बे हम कला फैलाई थी। हाँ, ये नहू जनिहैं मोटकौ कि हमहू कौन चीज हुई। हाँ, सब जनी अउते भर में हमार माई होई गई, हमार सारी मालिकाई छोरी लिहिन। हाँ, अब इनके सब जनी के आगे हमें कौनो चीज देखे के न मिले, खाए के न मिले। कहा मोटकौ, ना खदियर के दम लिहन तुहका त कही वही लागे। अरे का भाई माई, काहे के दुआरवा आए के बैठी है? काहे के मुँहा लटकाए के बैठी है? अरे तो भइया काव करी, जब घर क हमरे विनाश हुअत बा तो हमसे देखी जात बा? काव कही भइया, हमरे तो सोचे नाहीं चुकत बा। काहे माई, का होइगा? या भइया, हम काव बताई, कैसे तुहें बताई, तोहरे तो विश्वासो न होए। अरे बतिया का होए माई, बतउबी? भइया, अपने पड़ोसवा क जवन रमजगना बा, जानत है ना ओका? हाँ, हाँ, त का भवा? ए भइया, का बताई, हरदम अपने घर पहुँचा रहत है। और जानत है, झोरा का झोरा भर के, झोरा का झोरा भर के, कहूँ आलू, कहूँ पियाज, कहूँ मटर, और कहूँ सरसों, कुल भइया ढोई ढोई लइ लइ जात बा। ये जान लिया भइया, जेतना गेहूं रहा, सरसों रहा, चाउर रहा, कुल सत्यानाश होइ जात बा, सब ढोई ढोई उठाए लइ जात बा। का रे माई, ओका एतनी हिम्मत कि अपने घर मा से उठाए लइ जात बा सब समनवा? ए, मनई काहे लइ जाए भइया, तोहरे घर के मनई दियत है तब लइके जात बा। अपने घर के मनई क्या दियत बा माई कुल ढोई ढोई? हर मेहरिया भइया, और के? ई का कहत है माई, मोटकी काहे ऐस करे? अरे भइया, हम नाहीं जानित काहे करत बिया। जब तू चला जात है ना भइया, तो वही को बलाए लियत है घरा। आ 1-1 घंटा, 2-2 घंटा, 3-3 घंटा बैठ के बतलात है वसे। आ वही को उठाए उठाए कुल दियत है। आलू कुल ढोए के दइ दिहिस, कुल सरसों ढोए ढोए दइ दिहिस। कैसे हम तुसे कहबे करी बेटवा, हमें तो लागत बा ओनहन के चक्कर चलत बा। अरे माई, ई तैं का कहत है? हम जानत रहन भइया तोहरे विश्वास न परे, लेकिन हम अपनी आँखी देखेन तब तुसे कहत हई कि हमार घर बिलवाई दे भइया, कुछ न रह जाए हमरे घर में। बतावा, हमार भइया इतना कमात है मरी मरी, तब ये मटका मारे हैं, सत्यानाश करे प उतारू भए हैं। नी का हुए ओकरे दहिजरा पूत में बा, जौन हमरे बेटउवा में नाई न। बस माई बस, अब एक्कौ शब्द तैं न बोले। अब यही लागे हम मटकौ जात हई करनी बनाउब। एक्कौ मटकौ के एतनी हिम्मत, इहे कुलिया करती हैं, हाँ? आज तो मटकौ खैर नाई न, आज इनका हम खदियारिन के दम में लेबै। अरे वाह, अब तो हम पानी चढ़ाई देही अपने बेटवा का, अब देखा मटका कवन दशा हुअत है। देखा, इनके सब जनी के मारा हम दूध माठा ना आँखी देखे के पाई, अब खाई मटका दूध माठा। जा, तब आग लगाई दे है, अब मटका भक भकाए के बरबई करी है। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले, हमसे न बोले सखी, हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले, हमसे न बोले सखी, हमसे न बोले। राज जिया के नहीं खोले, हमार पिया हमसे न बोले। अरे नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। मोटकी, ए मोटकी। का हुआ झिनकू बापा, आई गए कमवा पर से? बस गोबरा पाथि लिहन। चला, चला थई घरा, चली पानी वानी दी। आए रहे दे मोटकी, हमका पानी दिए का, तोरे हाथे के पानी हम पीबे न करबे। अरे मोरी मैया, ई का होइगा हमरे झिनकू बापा का? अउते भर में काहे इतना गुस्साई गए? का भा झिनकू बापा, का भा? काहे हमरे ऊपर आग बबूला होई गया पहुँचते? आ क्या कहिस तैं का गोबर पाथे हमरे घर के, हाँ? कल्ले म तैं उठ अउ निकर हियाँ से। कहाँ निकरी? जहाँ मन कहे तहाँ जा, तैं का हमरे घरे अब नाहीं रहे के बा। अरे मोरी मैया हो, ई का कहता झिनकू बापा? घरे ना रहब तब कहाँ रहब? जहाँ मन कहे तहाँ चली जा मोटकऊ, जहन्नुम में चली जा, जंगल में चली जा, चाहे नैहरे चली जा, लेकिन हमरे घरे नाहीं रहे के बा। लेकिन हम किहन का झिनकू बापा? ए, बोले के मारी है मोटका, हाँ? हमरे जाते कवन कला तू खेलत हऊ का हम नाहीं जानत हई? मारे हमरे घर का सारा अनाज पानी ढोए ढोए दे दी ओका सारे का, अब कहत हया कि हम काव के हई? कौन अनाज पानी हम केका दे दे हई? नाहीं तो का होइगा मोटका, बोरिया बोरिया गेहूं कुल धरे रहन है भूसा में, चाउर धरा रहा टंकी भर भर, सरसों धरी रही, आलू अतनी गांजे रहन खोद खोद, सब का होई गए? अरे तो झिनकू बापा, इतना बड़ा परिवार बाटे, सब खात है, तो चुके ना, का वैसे कुल धरा रहे? खाए चुका बा मोटका कि तू बान्हि बान्हि दियत हया ओका सारे का। कौने सारे का? वही का मोटका जौने से बतलात हुआ और कौने का? ओ हिरे मोरी मैया, ई का कहत हा झिनकू बापा? हम केसे बतलाई थी? हम कुछ ना सुने चाहित मोटका, कल्ले म तू उठा और अपन झोरा झंखाड़ी लिया और निकरा जल्दी हमरे घर से। अब हमरे घर में तोहका एकदम नाहीं रहे के बा। निकर, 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 तुरंत निकर। जल्दी उठ, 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 उठ। अरे झिनकू बापा, हम कुछ नाहीं करे हई, काहे हमें भगावत है? कहत हई मोटका, हाथ ना उठावे के परे, कल्ले म निकल लिया, नाहीं मारत मारत ना दुरुस्त कइ दिया। के तुसे कहिस कि हम ई सब करी थी? का जानत रहे मोटका कि तू चाहे जौन करबू हमें पता ही ना चले, हैं? कल्ले म निकर, निकर जल्दी, हम तोर मुँह ना देखे चाहित। जल्दी उठ, गोबर वोबर छोड़ तैं, निकर हियाँ से। ए, अपन झोरा झंखड़ी भाग हियाँ से, निकर, निकर जल्दी, तोर मुँह ना हम देखे चाहित मोटकी। अरे झिनकू बापा, हम कुछ नाहीं किहे, हमका जिन भगावा झिनकू बापा, हम कहाँ जाबे? जहन्नुम में चली जा मोटकऊ, नैहरे चली जा, बहि बिलाई जा, कुछ कइ जा, लेकिन हमरे घरे तुहैं नाहीं रहइक बा। निकर जल्दी। बतावा ले, अब हमरे चार ठो लड़का बच्चा होइ गए, तो हमका खदेरत है घर से। हियाँ ही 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 ना करा, भिल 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 ना करा मोटकऊ, कल्लम निकल लिया। एतनी कलाकार मेहरारू तू रह्यू, हम ना जानती रहन है, नाहीं तुका कहियन खदेर देहे होइत। बताई बहिनी, हमार मनसेधू एतना सीधा साधा रहा, लेकिन का जनी केकरे कहे म लाग गवा बा। देखत हऊ हमका मार के भगाई दियत है, अब हम कहाँ जाई बहिनी? जात हई अपने नैहरे चली जाब, और कहाँ जाब बहिनी? मोटकऊ, हमका धोखा देइहैं, हमसे धोखेबाजी करिहैं। जा मोटकऊ, जा, अब रहा जिंदगी वही नैहरे। अरे वाह, बेटवा तो एकदम हमरे बाती पे खरा उतरा, जैसे जैसे कहन वैसे वैसे करिस। चला, ई मोटकी दलिद्रिनिया हथिया तो चलिन गए, अब एका तो भगाए पाई गेन बहिनी, सक्सेस होई गेन। अब चली एका कौनो खान भगाई, तब वही लागे बढ़िया राज करी अपने घर में, जौन मन कहे तवन खाई, अब खूब शान से रही जैसे पहिले रहती रहन। हाँ बहिनी, जब से पतोहिया आई गई, तब से तो हमें एकदम डाढ़ा दई दिहिन, कौनो चीज के सुखई नाहीं हमका। अब एनहन चली जइहैं तो खूब सुख से रहबै। अरे वाह, होली वाला इतना मस्त मस्त वीडियो बनाए हैं सब कि एकदम देख के मजा आई जात बिया। अरे का भा रे माई, तहिका का होई गा, रोवत काहे है? ए भैया, हम का बताई, तोहार जिंदगिया तबाह होई जात बा भैया, हम का करबै करी? हमार जिंदगिया तबाह होई जात बिया? ई तैं का कहत है माई? ए भैया, तब और का कही? जौन अपनी अखिया देखत हई, अपने कनवा सुनत हई, उहै तोसे कहत हई। ये माई, भवा का, साफ साफ बतौती काहे नाय? ए भैया, उहै तोहार मेहररुआ जवन ब्याय, का जनी कौने से बतलात है, लुकाई लुकाई बतलात है भैया। जवन जवन बात बतलात है भैया कि हम काउ बताई, हम अपने ना सुन पाई तो तुसे काउ बताई। अरे बापा रे बापा, हम ना जानत रहे तनिक कलजुगई मेहरारू बा तोहार भैया। आहि रे मोरी मैया, ई का कहत है माई? कहाँ तैं देखे है? अरे भैया, रोज तो देखी थी, लेकिन का करे, अखिया पर्दा डाले है। हम कहें तोसे कैसे हम बताई, लेकिन भैया देखत देखत हमार जियरा कचाई गवा। बतावा, इतना नीक, इतना सुंदर मुंदर हमार बेटवा, लेकिन ये नानी का जनी का देख के लबान यही, का जनी कौने हैया काटे। भैया 3-3, 4-4 घंटा बतलात है। तोहार जिंदगी बर्बाद कई दियत बिया भैया, तबाह कई दियत बिया, हम काव करबै करी। अरे माई, यस बात बिया, बतावा ले, हमरे पीठ पीछे नानी ये गुल खिलावती हैं, हमका खबर है ना। अरे भैया, बहुत दुष्टी बा, बहुत हरामिन बा। भाई, वका तू जनते ना। अरे बड़ी कलाकार मेहरारू बा भैया, हम काव करी, हम अघाय जात हई, अघाय। आई तैं रोवा जिनी, अब्बे वनका नानी के जवन मार मारब, और मार के खदियर दियब, खदियर दियब, जाए अपने नैहरे वहीं रहें, वहीं कलाकारी देखावें, हमरे घरे कलाकारी देखावे के जरूरत ही नाहीं ने। अरे हमार पुतऊ हो, तोहार जिंदगिया बर्बाद कई दियत बा, हम काव करबै करी। माई, तैं रोवा जिनी, यही लागे वनका हम घर से भगावत हई, काहे चिंता करी है तैं? बतावा ले, इतना ये हमरे पीठ पीछे कांड करती हैं, इनके ऊपर इतना बड़ा विश्वास किहन, इतना भारी विश्वासघात किहिन। या तैं कि तो अपने नैहरन जइहैं, या तो इनका टेंगरी टूटे। हमार बेटवा तो एकदम हमरे बाती पे खरा उतरे। हाँ, एक ठौरे तो भगवाइन दिहन, अब आज यहू भगाई दे हमार बेटवा। दोनों घर छोड़ के चली जइहैं, तब हमका चैन मिले। चली जइहैं एनहन तो बढ़िया फैलाहरे रहब आराम से। दूध माठा जवन रहे कुल हमहिन खाब। चला नानी, तिनचिन जवन चीख चीख हमका दूध देती रही ना, अब काव खाबू? अब तो जा वहीं नैहरे में खायू चाहे झुरायू, हम हियाँ मजे से खाब दूध दही माठा, मौज करब। मुझे बूढ़ी ना समझो कमाल करूंगी, मुझे बूढ़ी ना समझो कमाल करूंगी। पतोहियन के जीव के बुरा हाल करूंगी, पतोहियन के जीव के बुरा हाल करूंगी, मुझे बूढ़ी ना समझो कमाल करूंगी। चला नानी लोग, आई रही हमें डाढ़ा दिए, हैं, दूध माठा खाती रही भर भर कटोरा, अब खायू, अब तो हम कुल खाब। कहाँ गए रे डैनिया, निकर बहिरे। कलुआ बप्पा आई गए का? का बा हो, ए जी ओ जी? जवन तमाचा मारब खींच के जाके बाहरी परबू, ए जी ओ जी करबू हमका तो, हाँ। मेहरारू ना पिसाचनी हुआ पिसाचनी, हाँ। वही निहात में तोहार मुँह मा राम बगल मा छुरी, हमसे धोखा करबू, हमसे? ए कल्लू बप्पा, ई तुहै का होई गवा? भूत बयम्मर पकड़ लिहिस तोहरे का कौनो? ई कवन मेर बतकही करत है आज? बयम्मर हमरे ना, तोहरे पकड़ लिहे बा नानी तोहरे। अब आज तोहार भूत हम उतार के रहब। हे भगवान, हम का कई दिहन, कवन अपराध कई दिहन जवन ई सब तू कहत हया? अपराध? अरे अपराध ना, तू पाप के है डइनिया, पाप। और ये भलमनसी यही एतनम बा कि अपन झोरी झंखड़ी उठावा और कल्लम हमरे घर से निकल लिया, ना तोहार टेंगरी हम तूर दियब। अरे मोरी माई हो, हम काव के हई जौन हमें घर से भगावत है? आई दादा, केहू जाए अपने नैहरे, कल्लम बैग उठावा और खसका हियाँ से। हम ना जाब, हम ना जाब अपन घर छोड़ के, हाँ। हम ना जाब, हम तोरे भगाए ना जाब, हम कुछ करे ना आई, हम जाब अब ना। जा, यस तू ना मानबू। ले, हले ले, अपन झोरा झंखड़ी ले और निकर हमरे घर से। अब हमरे घर में तोर जरूरत नहीं ना, खसक ले जल्दी। अरे कल्लू बप्पा, एक दाई बताइ दिया, काहे हमका भगावत आ घर से? का के आई हम? कला तू हमरे साथे खेलत है, तू जानत ही है। हाँ, हमका पट्टी ना पढ़ावा, निकल लिया कल्ले में। जल्दी भाग, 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 निकल हमरे घर से निकल। अब ज्यादा हमसे सवाल जवाब ना कर, निकल ले कल्ले में। बिना कौनो गलती के हमका घर से निकाल दिया था। ये कटऊ, जाता ही चली जाम नहीं रे। उखर पारा मारा यही बिना गलती के हमें भगाई दिया था, बतावा बहिनी। गई, एनहु नानी गई। अब हमका आराम भा। तो बहिनी, हमार दसव अंगुरिया घियम बा। हाँ, आइ गे रही भतार काटिन हमार पतोहिया, तो बहिनी हमें एकदम डाढ़ा दइ दे रही। कौनो चीजिया बहिनी सुख से हमें खाए पिए के रोजी नाई होत रहा। कुल एनहन का गेदहर आवे, और एनहन अपना खाए पिए चट के बैठी रहत रही। दूध दिए बहिनी तो तीन चिप दइ दिए कटोरिया में, खाली जिभिये भर का हुए। अब दोनों चली गई, बढ़िया आराम से खूब अलहौले दूध, माठा, घी खाबे और खूब मोटाबे। अब तो बहिनी हमार राजे राज बाय। भैया हो, ए भैया। का बा माई, का कहत है? ए भैया, ई कहत है ना कि भैंसिया लगाई देहे है, एक काम करा, लई जावा का बान्हि आवा दुआरवा, और गोबरा ओबरा तिनची भर के बहाए आवा, नहीं लई जा भीटा पूरा आवा, मौका पाउब तो जा पाथी आउब हम। गोबर? का रे माई, जिंदगी में कब्बो हम गोबर छूबे नाई किहन अपने हाथे से। अब चली गोबर बहाई, इहे कुल बाकी रह गया बा हमका करे का। अरे तो भैया काव करी, चली बर्तन भड़वा मांजी धोई, चूल्हा पोती, बहारी झारी, खाना बनाई कि चली गोबर बहाई, सरिया काछी। हम ना जानित माई, हमका दादा बलाए हैं खेते, गोड़े के बाटे खेत, और जात हई हम खेत गोड़े। ओकरे बाद जल्दी खाना वाना बनाए रही, हमें जाए के बा ड्यूटी, हुआं से अब्बे हम आधा घंटा में लौटत हई। कहवा भैया, तोहरे दुनो जने के मेहरी चली गई, जाए जाए नैहरे बैठी गई। अब हम अकेला काव काव करबे ना, गोबर बहाउब त गोबर बहाउब कि खाना बनाउब कि बर्तन माजब कि झाड़ू लगाउब, का काव करब भैया? नहाए नहाए कपड़ा सब जने धई दिया था। हम कुछ ना जानत माई, हम जाती खेत गोड़े, ओकरे बाद हम आउब त हमरे लगे टाइम ना रहे कि तो हम घरइन करा पाउब कि तो बहरवे कराए पाउब। देखा त है, अपने हमार माई खोज फेर कई के हमरे सबके मेहरारून का भगवाई दीस। अब उन्हन चली गईन, तब कहती है, "चला तोहरे सब काम करा।" अब केतना काम करी, खेते में करी कि काम करे जाई कि घरे चली मजना सैतना करी। अब इहे बचा बा, चली मेहरारून वाला काम करी। जात हई खेत गोड़ के चला आउबे, ओकरे बाद चला जाब ड्यूटी। ए नाही त जैसे खदेर दिहिन कुल का वैसे करे। बतावा बहिनी, पतोहन का त खोज फेर कई के खदेरवाई दिहन बेटवन से मरवा पिटवाई के। और सोचे रहन चली जइहैं वनहन त हमें आजादी होई जाए। तवन का बताई बहिनी, अब तो सारी टहलिया कुल हमरे मूड़े आई गए। आखिर केतना टहलिया करबै करी। खैर हुए बहिनी, दूध दही माठा कुल खाए पौते है ये लहौले, चली कई ली। अरे मोरी माई हो, अरे बापा रे, आहा, छा खेप गोबर बहावत बहावत त हमार करिहाँव ऐंठि गए। अरे मोरी मैया रे, का जानी केतना ही हमार भैंसिया गोबर करे लाग। हनक के खवाई थी बहिनी हरियरा, दूधे माठा के मारा, त हनक के गोबरौ करती बे। यही बहिनी गोबरे बहावत बहावत हमार आधी टेम खतम होइ जाती बे। अरे मोरी मैया हो, आहा, छा खेप बहायन बहिनी, एक खेप अउरी है बचा बा, ले जाई हो बहाई कौनो खान। बेटा वो हमार देखातौ नाय है, अब की के का बलवाई के उठवाई गोबरा, टोलौ पड़ोसी केउ नाय देखात बा। ए कल्लू भैया, कल्लू भैया। का बा बूढ़ा, का बा चकरती है? अरे हे कल्लू भैया, ये हमार गोबरा तिनची उठाई देता, ले जाइत बहाई आइत। का बूढ़ा, टोला पड़ोसी होई त ई का मतलब बाटे कि हमका परेशान कई के धरे रहबू तू, हैं? बतावा, बतावा तो, रोज पच पच छह छह खेप गोबर भरत हूँ, आ यही खड़ी होई के चिल्लात हूँ, "कलुआ, कलुआ, आ उठाई दे।" हम तोहर नौकर लाग हई का बूढ़ा? ए भैया, तिनची गोबर उठाई देबे त का तोहर जुअर जांगर खतम होई जाए? जुअर जांगर ना खतम होई जाए बूढ़ा, हमरे घरे टहल बा, हमरे घरे काम रहत है, हम अपन काम छोड़ छोड़ आई तोहर गोबर उठावे हरदम। अरे तिनची उठाए न देते भैया, मारी भाव खात है। कहा बूढ़ा, ई बतावा, दू दू ठी बेटवा तोहरे, दू दू पतोह तोहरे, नाती पोता खाइयब तोहरे, त हमें काहे बोलावत हू गोबरा उठावे का? काहे ना अपने बेटवन पतोहन से उठवाऊ तू? अरे बापा रे, अब ऐसे कलुटवा से का हम बताई कि अपने पतोहन का हम खदियर दिहन घरा से लूकी लगाई के। अगर बताई दिया तब तो और न उठाए। अरे भैया, केउ नाई ना हमरे घरा, सब टहल करत हैं, एक मारा तुमसे कहत है, तिनची उठाए न देते। नाहीं बूढ़ा, हम ना उठाउब। रोज रोज तोहर गोबर उठावत उठावत हमार जीव कचाई गबा। जैसे मन कहे वैसे बलाय के उठवाई लिया। है नहीं तो। हम जानत हई बूढ़ा तोहर कलाकारी। हैं, बेटवन का चढ़ाई बढ़ाई के पतोहन के पिटवाई और भगाई दिहु नैहरे। तो दूसरे से गोबर उठवावती है। गोबर ना पानी उठाई दिया बूढ़ा का। जा, जैसे करनी वैसे भरनी। अरे मोरी मैया, चला गा कलुटवा उठाई सी नाय। ये लावा बहिनी, कौनो खांत काखत कुखत उठा के लइके जाई। अरे मोरी मैया रे, अरे बप्पा रे, ऐसा लागत बा गर्दनवा कट के गिरी जाए। तो आई रहती नहीं, गोबर पानी, कोयर पाती, खाना पीना, चूल्हा चौका, हरियरा पाती, सब कई लियत रहिन हाथों हाथ। हम बैठी रहत रहन खटिया पर, खटिया बैठे बैठे हुकुम डोलावती रहन। अरे मोरी माई हो, लूका लगाए के पतोहन का खदरेवाई दिहन बहिनी, अब तो हमरे जीव का गति होई जाती बे। का करी बहिनी, अब तो पतोहिए है ना, तो करे के परबै करे। ए माई, माई रे, ला आओ माई खनवा, केतनी देर लागत बे बनावई मा? लाओ खाई ली जाई कमावा पाए। रुका रहा भैया, लावत हई, मारे यहाँ जीव खाई ले है यहाँ तोहरे सब जने। ले भैया, खाई लिया। ई का वाला है माई? गुलगुला या भैया, खाई लिया, खा के पानी पी लिया, जा कामे पे। का रे माई, ई गुलगुला पुलगुला वैसे नाय हमका भावत, अ तै कहत है गुलगुला खाए के कामे पे चला जा। यका खाए के कवन ताकत हमरे आए, कवन काम करबे हम? अरे का करी भैया, अब इहे गोबर बहाई के आवत है, अब खाना वाना बना नाई ना। ओह रे मोरी मैया, 10 बजे वाली बा माई, अबहीं तोर खाना नाई बना। का करी, तोरे सब जने कुछ करबे नाई करते, अकेले कहाँ ले मरी जाई? गोबर पाथन, कोयर डारन भैंसी का, भैंसी बहरियान, बर्तन मांजन, चौका लगायन, अकेले का का करी? देखा तो वैसे हमार करिहाँ वैठी जाती बाटे। अब यह बा भैया, खाए खोए खाई लिया ना, अब जब बने तब खाया, तब जाया कमाया। तोरे खाना के चक्कर में रहा माई, तो हमार ड्यूटी न छूट जाए। तै रहा दे, खाना वाना बनाई के खाई ले अपना, हम जात हई कामे पे, अब वहीं खाई लिए होटल फोटल में। हाँ, हाँ, जा, होटल में खा चाहे फोटल में खा, जब ना हमरे हिम्मत बा, तो का करी? पैसा फूके जरूरी बा ना, पैसा कमात है, पैसा उछारत बाटे। जा, होटल में फूका, घर का नाई खाई पावत है, होटल में खाई है। ता वाले हमार माई गजब का बा, मोटकी रहती रही तो गोबर पानी सारा काम कर लेती ही, कोयर पाती, और खाना पीना सब बन जात रहा टाइम पे। लेकिन का जानी का ई खोज फेर कई के मरवाए पिटवाए के भगवाए दी स्कूल का, अब अकेले परेशान होत बिया। का हम कही अपने माई के दिमाग का, और कुछ कहत नाय बनत बा। अब से आशा लगा के बैठा रहन, खानवा बने, खानवा बने तो ड्यूटी जाई, और वो देखा भाई चूल्हा ही नाय बरा बा। एले भले तो हम टाइम पे चला गा होइत तो बढ़िया रहा। जब होटल में खाए के रहा तो। जा छिन्नी गाड़ू जा, जा होटल में पैसा फूका, ना खाबा तो जिन खा। गुलगुला ना खाई है। लावा चार गुलगुला खाए के पानी पी ली, तब वही लागे चली चूल्हा उल्हा बारी। माई, हे माई, अरे माई, कहाँ गए रे? खानवा बना कि नाय? बतावा तो, वतना दुई कोहा खेत हम गोड़ गाड़ के चला आयन, नहाई धोई लिहन, आ तैयार होई गयन। अबहीं हमार माई चूल्हा में घुसरी बा, का जानी बनाइस कुछु कि नाय। माई, खानवा लाओ, जाई हम, देर होत बिया। अरे लावत हई, उछिन्नी गाड़ू मारे हया दिम, कान खाई ले हया। रुका रहा, लावत हई। मारे यहाँ जीव का हमरे आफत कई दे हैं यहाँ। पुरनिया मनई वैसे हमार हाफत हाफत जीव चला जात बाटे, इनके धपा करन के जाती। अपना तो कुछ करे धरे के नाय ना, इनके सबका मार डरावे हमका यही में दौड़ाई दौड़ाई। अरे माई, देर होती बिया, ले आ जौन बना हुआ है। हाँ ना लिया, खाई लिया जा। ई का बा रे माई, प्याज रोटी? त का करी, इतना जल्दी बरह व्यंजन बनाई लिया बे? अब जौन बने है तौन खाई लिया जा। का रे माई, कौनो जिंदगी नून रोटी खाए रहन है, प्याज रोटी लायक हमका दे है जवन, हमसे ई रोटी फोटी ना खवाए सुख है। ना खवाए तो जा, रहा वैसे उपासे झुरा। ए, नाही तो मारे यहाँ हमरे जीव का नरक कई दे हैं सब जने। अपना सब जने ढपोंगर ऐसे बैठा रही हैं, कुछ करे के न धरे का, हम काव काव करी। तब का पतोहियन का खदरवाई दिहियो? रही ननहन त करती रही, बने बने दियती रही, बैठ के खाती रहू, त का जनी का दुनिया भर का नखड़ा बताई दिहियो, मार पीट के भगाई दिहन। अब खाए के सुख से रोजी नाय होती बा। जब से गई बाटे तब से उहे नून रोटी, नून भात, चटनी भात, जीव अकताई गा हमार। बतावा ले, घर में इतना साग सब्जी लाए लाए धरे है, आ ये नून रोटी खाए के जाई काम करे। ले जा धराई अपन नून रोटी, हम ना खाबो अब, तू ही खायू बनाए है। जात है वही होटल वोटल अब खाई लेबै, नहीं तो। हाँ, हाँ, होटलवा में ज्यादा नीक बनत है, होटलवा में तो खाबे करबा, पैसवा फराद भइये भवे बा, कमात हइये है, ले जा फूका, ले जा रख पूते। बतावा तो, हाली हाली आटा सानन, चूल्हा बारन, हाली हाली रोटी पोयन, लाए के दिहन खाए ले भैया। भैया हो देखा, मुँह टेढ़ के भाग हैं, होटले अब खइहैं। जा खा दहिजरा क पुतऊ, जा खा। जब से पतोहिया चली गई, तब से हमरे जियरा क नरक होइ जात बा। एतनी टहल पर जात बा हमरे जीव का, एतनी टहल पर जात बा कि टहल करत करत हमार टेंगरी ऐंठी जात बा। आहाहाहा। करिहाँ त बहिनी सोझै नाई भई तब से। एतनी काम करे पर जात बा बहिनी, निहुरे निहुरे हमें चलते बीतत है दिन भर। दूनो मिली रही, एक ठो घर कै कइ लियत रही, एक ठो बहरे क कइ लियत रही। अब बढ़िया खटिया बैठ के आर्डर चलावत ही रहन। लेकिन बहिनी, हमार त मतिया भ्रष्ट भई रही, खोज फेर कइ के दूनो के भगाई दिहन। अब करी अकेले। खैर, कौनो बात ही नाई ना बहिनी, टहलिया भले हनक के परत बा, लेकिन खाए के त मिलतै बा आजादी। आई हाँ बहिनी, एक बाल्टी दूध गारी थी, अब बढ़िया दूध, घिउ, माठा खूब अलहौले खाई थी दनादन। हाँ, कम से कम खाए के त मिलत बा, गई त गई, टहल के परत बा त परे। खाए रही अलहौले करे रही, का करे के बा, है नहीं त। डंडा लइके खदेरब जाई पतोहिया नैहर मा, औ हम मजा करब ससुरारी मा नाई। हो डंडा लइके खदेरब जाई पतोहिया नैहर मा, औ हम मजा करब ससुरारी मा नाई। जम के दूध माठा खाई, ली सेहत खूब बनाई। जम के दूध माठा खाई, ली सेहत खूब बनाई। हो अब तौ पाँचौ अंगुरिया बाटै हमर घिउवै मा, मजा करब ससुरारी मा नाई। आहा, आहा, अरे मोरी माई हो, अरे बप्पा हो, अरे दैया रे, अरे मैया रे, अरे दैया रे, अरे माई हो, पेटवा फूल के गुब्बारा होइ गवा बा। आहा, अरे बप्पा हो, अब काव करी? अरे मोरी माई हो, अरे बहिनी बचावा हो, अरे काव करी, अरे दैया रे, पेटवा फूल के नरगोला होइ गवा। आहा, अरे माई रे, गैसियौ ना निकरत ब्या। आहा, अरे बप्पा हो, अब काव करी? अरे मोरी माई हो, लागत बा पेटवा फाट जाए। अरे बप्पा रे, आहा, अरे मैया रे, बेटउआ हमार ना आहे घरा, अब हम काव करी? टोला पड़ोसी दहिजरा क पूते सुनबै नाय करते कि कौनो से कही। अरे बहिनी, अब का होए? अरे राम हो, लावा कौनो खाना पुनाई, जाई गिरत पिरत डॉक्टर खिया, जाई देखाई, ना हमार पेटवा दग जाए। अरे मैया रे, अरे बपई हो, अरे बप्पा हो, अरे दादा हो, अरे माई हो, आहा, उह, अरे दैया रे, पेटवा बम के गोला होइगा। अरे बप्पा हो। हाँ, तो बताओ माता जी, क्या हुआ है? अरे डॉक्टर साहब, यह पेटवा फूली आए बा। अरे डॉक्टर साहब, लागत बा पेटवा दग जाए, टंकिया फाट जाए। अरे डॉक्टर साहब, कौनो दवाई दिया जल्दी से, आराम हुए, ना मर जा पाए। अरे मैया हो, अरे बप्पा हो। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, देख रहे हैं, दवा दे रहे हैं। ये बताइए, खाने में क्या क्या खाई हैं? अरे डॉक्टर साहब, एक बाल्टी दूध गारे रहन, वह दूधवा खूब हनक के पिए हई, दूध रोटी खाए रहन, दूध भात खाए रहन, और घिउ खाए रहन, माठा खाए रहन, दही खाए रहन, ये कुल खाए रहन साहब। मने एक बाल्टी दूध आप अकेले खा गई? तो का करी डॉक्टर साहब, खवैया केउ हइये नाई ना, पतोहिया नैहरे चली गई हैं, हमार बेटउआ ज्यादा खाबे नाई करते, नतियवा नाई है एक्को, तो धरा रहत तो अकेले हम ही खाई थी, का करबे करी, सिर के मारा खाए के परत है। अरे तो माता जी, उम्र के हिसाब से पचाने की लिमिट होती है, जब जितना आपका पेट पचा पाए उतना ही खाइए। आपको केवल आधा पौवा दूध खाना चाहिए रोज। आधा पौवा? हाँ माता जी, आधा पौवा। ये बताइए, कितने दिन से आप एक बाल्टी दूध खा रही हैं? अरे डॉक्टर साहब, एक हफ्ता होइ गवा हुए, एक हफ्ता से यह लिछन्ने दूध, दही, माठा आपन खात है खूब। हाँ, तो यही दूध दही सब नुकसान किया है आपको, इसके लिए आपका पेट खराब हो गया है। अरे डॉक्टर साहब, 3-4 दिन इतना झरा पेटवा, इतना झरा पेटवा कि हमार चले के हिम्मत ही नाई कहती रही। ओकरे बाद कौनो खान तिनची वह पियर की गोलियां खाएन है, तब से डॉक्टर साहब हमार एकदम पेटवा फूल के गुब्बारा होइ जात है, एकदम बंद होइगा पेटवा झरब। अबले झरत रहा, अब झरब बंद होइगा तो पेटवा फूली आवत है। हम का करी डॉक्टर साहब, हम बहुत परेशान है। हाँ, तो माता जी, आप अपने खाने की लिमिट रखिए। अब जितना आपका पेट पचा सकता है, उतना ही खाइए। मने डॉक्टर साहब, ई दूधवा मठवा ज्यादा खाई ली तो वही नुकसान किहे बा? हाँ, तो अब आपकी उम्र हो गई है, बुढ़ापा आ गया है, आपकी पाचन क्रिया जो है वो शिथिल हो गई है। बुढ़ापे में पाचन क्रिया कमजोर हो जाती है। आपको केवल आधा पौवा दूध खाना चाहिए और घी भी बहुत कम खाना चाहिए। अरे डॉक्टर साहब, घिया तो हम खूब दबाई के खाई थी। हाँ, रोटिया में लगाई के खाई थी, एक कटोरिया दलिया में डाई के खाई थी, दुई कटोरिया सब्जिया में डाई के खाई थी। अब पतोहिया हइये नाई है डॉक्टर साहब, न नतिया है, तब अपन सिरजे के मारा खाई थी खूब दबाई के। तो यही दूध दही जो अधिक मात्रा में आप खाई हैं ना, यही सब नुकसान किया है आपको। तो डॉक्टर साहब, दूध दही माठा ना खाई? नहीं नहीं, खाइए खाइए, लेकिन लिमिट में खाइए। घी बहुत कम खाइए, दही थोड़ा ज़्यादा खाइए, मट्ठा भी ज़्यादा ले सकती हैं, लेकिन दूध तो बिल्कुल कम खाइए, आधा पौआ। डॉक्टर साहब, का करबै करी, एक एक बाल्टी दूध रोज गारी थी, अब केउ खवैया नाहीं ना तो दूधवा का होए, के खाए हम ना खाबै तो? देखिए माँ जी, ये सब हम नहीं जानते। अब हम आपको बता दे रहे हैं कि अगर आपने इतना ज़्यादा मात्रा में दूध, दही, घी खाना बंद नहीं किया, तो एक आध महीने में आप निपट भी सकती हैं। अरे डॉक्टर साहब, ई का कहत है? हाँ माता जी, सही कह रहा हूँ, बाकी आपकी मर्जी। अच्छा ठीक बा डॉक्टर साहब, दवाइया ववाइया दे दिया, खाई ली, आज पची जाए पेटवा, तब आज के बाद ना खाबे। अच्छा ठीक है, चलिए मैं आपको दवा दे देता हूँ, अब आराम हो जाएगा, फिर खाने पीने का ध्यान रखना। ठीक बा डॉक्टर साहब। बतावा बहिनी, यह दूध दही खाए पिए के मारा त हम अपने पतोहिन का भगवाएन घर से। जब से पतोहइ नाती सब चला गए रहे बहिनी, तब से खूब दनादन हचक के दूध माठा घिउ खाएन। और देखा बहिनी, हमार तो एकदम हालत खराब होई गए। एक तो बहिनी टहल करत करत आधी देह टूटी गए, दूसरे बहिनी ई पेट झरे से हमार आधी देह खराब होई गए। तो बहिनी उठ के खड़ी होई तो हमरे झांवरी आवत है, चक्कर आवत बहिनी चक्कर, देहिया गनगन गनगन नाचत है, अखिया क अगवा बहिनी जुगनू चमकत बा लक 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 लक। हम काव करी? सही कहा बा बहिनी, उमर के हिसाब से जवन कुछ मिले खाए पी के संतोष करे के चाही, लालच नाय करे के चाही, हाहा नाय फैलावे के चाही। लेकिन बहिनी हमरे त किलिया पाथर परा रहा, हम तो सोचत रहन पतोहियन का भगाई दी और खूब हचक के दूध दही खाई और मोटाई। लेकिन बहिनी हमें कवन पता रहा कि इतना दूध दही खाब तो जितना मोटाए के ना उससे ज्यादा और दुबराई जाब। देखत या बहिनी हमार हड्डी न हड्डी देखाए लाग। इतना हमरे कमजोरी आए गा बा बहिनी कि हमार चले के हिम्मत नाय कहत बा, तो हम टहल काव करबे? अगर हमार पतोहिया आई जातिन बहिनी तो बहुत भले रहा, लेकिन हम अपने बेटउवन से कैसे कहबे करी बहिनी कि हम झूठ बोले रहन, झूठ बोल के भगाए रहन पतोहियन का। लावा बहिनी, हम अपने फोन कइके बलवाई ली, देखी कि जान मान जाए तो आइन जाए। अरे, ई हमरे बूढ़ा के फोन कहाँ से आ जाएगा इतना दिन के बाद? हेलो, हाँ बड़की दुलहिन, ठीक हयू, भले हयू? हाँ अम्मा, हम तो चकाचक हई, एकदम ठीक हई। तू कैसी हयू? हमका लागत बा जैसे कहरती है। ए बड़की दुलहिन, ई कहत हई कि चली आवा दुलहिन, अपने घरे दुआरे रहा, केतना दिन नैहरे रहबू? हमार तबीयत बहुत खराब बा दुलहिन, चली आवा। काहे अम्मा, का भवा? बुखार वखार धइले है बा? बुखार नाय दुलहिन, पेट झरत बा। पेट झरत बा? ए बूढ़ा, तब तक खूब उल्टा सीधा इल्जाम लगाई के अपने बेटवन से कुटवायु, हमका मरवायु, पिटवायु, इल्जाम लगाई के खदेरवाई दिहु। उहे दूधवा मठवा खाए के ताई। अब खा खूब दूध माठा, काहे पेट झरई लाग। हाँ, खूब खाए, खूब पेट झरे, हम ना आउब आउब। अरे नाई मोर दुलहिन, चली आवा, चली आवा दुलहिन, हमार बहुत तबीयत खराब बा। अरे तो बूढ़ा, हम नौकरी करे लागेन, का हुआँ तोहरे आसा बैठी रहबे? दू ठो बाल बच्चा हमार है, उनका पढ़ावे लिखावे के रहा, तब नौकरी करी थी, नौकरी छोड़ के हम ना आउब, यहीं अपने लड़कन का पढ़ाउब लिखाउब, यहीं रहब। अरे नाई बड़की दुलहिन, देखा था वो भैंसी लागत बा, दूध माठा खवैया केउ बाई ना, चली आवा दुलहिन, लड़कन बच्चन का लइके आवा, अपन खा पिया रहा। वही दूधवा मठवा के ताई तो बूढ़ा हमरे सबका घरे से खदिरवाई दिहिउ। अब वह दूधवा मठवा खातू काहे ना? काहे के पेट झरे लाग? अब खा। हम ना आउब बूढ़ा, चाहे तू नकुना रगड़ी डउबू। हाँ? अरे नाई बड़की दुलहिन, ऐसा ना कहा, चली आवा, चली आवा पतोहिया, इतनी टहल पर जात है, हम कहीं ना आ पाई थी। एक तो हमार तबीयत खराब होई के बाद दूसरे इतनी टहल, घर बिलाई जाए दुलहिनिया, चली आवा। अगर ना आबू दुलहिन तो तीने चार दिन में हम मरी जाब, हमार राम नाम सत्य होई जाए। ए पतोहिया, तोरे गोड़े गिरत हई, चली आव। का बूढ़ा, अब ना खाबू दूध माठा? खाई लिया दूध माठा, का करे हमरा सब आई? दूधवा माठा ताई तो हमरा सबका खदेरुआई हूँ। अरे गलती होई गे पतोहिया, गलती होई गे, क्षमा कई दे, लेकिन घरे चली आव। नहीं, हम मरी जाबे दुलहिनिया, मरी जाबे। अच्छा ठीक बा बूढ़ा, रोवा जिन, गोड़े न गिरा। चल थई छोटकी के लगे फोन करब, हमहू छोटकी आ जात हई। लेकिन आज के बाद अगर दूधे दही माठा के ताई कचरबा किहू बूढ़ा, तो फिर जान लिहू दोबारा लौट के आउब ना, अगर नैहरे चली आउब तो। अरे बड़की दुलहिन,